गुड़ही जलेबिया बिचाई पिया मेलावा में, गुड़ही जलेबिया बिचाई पिया मेलावा में। लेते अइहा गरम छनात होई तेलावा में, गुड़ही जलेबिया बिचाई पिया मेलावा में। चाचा आवे, चाची आवे, खाए भौया भौजी, गरम बा एकदम जलेबी, एकदम छैन छबीली। आवा भैया, आवा भैया, थोड़े बचा है, गरमा गरम है, गरमा गरम है, एकदम गरमा गरम जलेबी भैया। आ भैया, ले जाओ। चाय बोलो चाय, गरमा गरम चाय, दूध वाला, इलायची वाला, गारंटी वाला, मुर्रा भैंस वाला चाय, चाय बोलो चाय, ये गरमा गरम है चाय, चाय, अदरक वाला, धनिया वाला, पुदीना वाला, गरम मसाला वाला चाय बोलो चाय। ए देखा, सुखवा सारा आइबा, पता नहीं का बेचत बा, का बेचत हा बे? चाय, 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 चाय बोले चाय। अबे ए चाय, ई चाय साय लेके हियाँ से निकल ले, हियाँ हमार जलेबी बिचाई। चाय, चाय। हाँ, तही जलेबी भी नहीं। अरे तो तू बेचता नहीं, तू पूरा माघ मेलवा खरीद लिहा हा का? हाँ, खरीदिन ले। यहाँ हमार जलेबी बिची, समझे कि नहीं? चल निकल यहाँ से। हाँ, चाय साय केउ ना पिए। ऐसा है, ठंडी में जौन बा ना, पुरवैया हवा चलत बा, जलेबी नरम होइ गई बा, आ जलेबी खाए खोखी आई, समझो? हाँ, सर्दी जुकाम ठंडी के एक ही इलाज, एक ही रामबाण दवाई। रजाई में ओढ़ो और साथे लेव लुगाई। राम हो राम, राम हो राम, हे गंगा मैया, बतावा ऐसा पापी मनई आए हैं, डुबो लेतो ऐसे पापी मनई के, बतावा ले। अपने बारे में ऐसे ना बोले चाहिए बे। हम तोहरे बारे में बोलत ही, बतावा ले। गंगा घाट पे धंधा करे आया हो, ऐसा शब्द बोलत हा। हम कहत ही चाय पियो, खांसी दूर होइ जाए, ठंडी दूर होइ जाए। ऐसा है, हम यहाँ जलेबी बेचत है। सरऊ नहीं रे, जौने धंधा बिजनेस करे चाहिए थे, वही में चल देत है, हाँ? जा, जा, ऐसा पुल वहाँ पार जा, वहाँ ज्यादा मनई है। हाँ, ऐसा है, तोरे जैसे छिनरा बहतरा मनई यहाँ ना रहे चाहिए, हाँ? यहाँ देख, यहाँ मेहरारुअन नहाती हैं, हाँ, तो यहाँ कुछ करबे। अरे, हम तो कुंवारा मनई हई, हाँ, तू गाँव के ऐसा हा, उठाईगीर मनई, हाँ, हम चलता ही सबसे बताई देबे, इनसे बच के रहो, जलेबी वाला मनई लाइन मारत है। अगर ऐसा करे सरऊ तो हम तोहका यहीं डुबो के मारब, समझा कि नहीं? अरे यार, का झगड़ा करत रहा था? अरे ए भैया, ए, तनी सुना तो। का बा? आवा भैया, आवा, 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 आवा। कितना देई? आवा, आगे आवा। ए, सुखवा, हट बे, ग्राहक आ गया। हाँ, बतावा। जलेबी है एकदम, गुड़हिया जलेबी, एकदम कोर्रा, एकदम मस्त। हाँ, एकदम मीठ। हाँ, खाबा तब उन पछताबा, ना खाबा तब पछताबा। हाँ? हमार कहे मतलब खाए ला लेउ जा। हाँ, खाबो करा, खियबो करा, बढ़िया जलेबी है एकदम, ऐसे पउबा ना पूरा मेला में। जिन लहा, दुई दिन के बासी है, खाबा त बीमार होइ जाबा, कालरा होइ जाई, हैजा पकड़ ली। अरे तू सरऊ चुप रहा, नहीं ये करछिए जरतिया ना मुँह ना उड़ाई दे, मर जाबा यहीं। हाँ, कहूँ ज्यादा दूर ले जाना पड़े। हाँ, यहीं गंगा जी में डाल दे पत्थर बांध के। हाँ भैया, बतावा, बतावा। ए, एकदम बढ़िया जलेबी, एकदम कोर्रई बा। हाँ। नहीं हो, ठंडी में चाय पियो हमार। हाँ, एकदम गर्मा गर्म दूध वाला, इलायची वाला, गारंटी वाला, मुर्रा भैंस वाला। नहीं हो, तू जलेबी खरीदा, एकदम बढ़िया, खा बैठ के। नहीं हो, चाय पिया। पहले दुन्नो मिला फैसला कइले के का, के का खियाई। अगर फ्री में खियावे चाहत है तू, फ्री में हमका चाह पियावत चाहत है, तो फिर एक कप, एक गिलास चाह पियाई दो। और तू भैया, लौकी ऐसा शकल लिहे हा जवन, तू अगर जलेबी खवावे चाहत हा फ्री में, तो हमका जलेबी खियाई दे। हमार पूरी बात सुनबे नहीं भैया। तू डायनासोर जैसे जवन हा ना, हाँ, तू चाह पियावे चाहत है, पियाई सकत है। ए, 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 उजड़ चमन, ई जौन बाउंड्री लाइन बा ना, यही पे करछी रख दे भाई, हाँ, सब बार उगि आई। अरे यार, हम नहात रहे, हमार परिवार हेराई गवा बा। हाँ, वह हम हेरत रहे। तोहका हियाँ पूछताछ केंद्र लागत बा का? हाँ, ई जलेबी के दुकान है। अरे नहीं, नहीं, हमरे घर के मेहरारुअन ना एक नंबर के लबलबहिया हैं, ज्यादातर चोटहिया जलेबिये तरफ जात हिन। हाँ, हाँ, हाँ भैया। तोहार जबान काहे फिसली जात बा? वो काहे जलेबी देख के हमारे मुँह में पानी आवत बा, लेकिन पैसा नहीं बा भैया, दे देते हो यार, तोहार बहुत बड़ा। का बहुत बड़ा? बहुत बड़ा आशीर्वाद होत। मारब एक करछी ना, टकला दूठी होइ जाए, समझो कि नहीं? अरे भैया, बतावा जाए, कौनो हियाँ मेहरारू नाहीं रहन का, दो तीन ठो, एक ठो पियर के साड़ी पहरे, एक ठो हरियर के, आ एक ठो मखमुलही जैसे। मखमुलही का हुआ यार? मेहरारू कलर। अरे ओका मरहूम कलर बोला थिन। एकदम सही कहा भैया, उहई, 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 जौन कहे। हाँ, बहुत एक्सपीरियंस वाला लगा था, हमका लगा था ना, तू धोती वोती बहुत खरीदा था। अरे वो रेणुआ मनई है यार, लेणुआ। लेणुआ नहीं, रणुआ कहा थे। भैया, बियाह हुआ नहीं भवा, कहूँ होए तो बतायो। यार, हमार परिवार खोई गवा बाटे, जाते ही हेरे। ले, बड़ा खुशी भय, ग्राहक आई है। तोरे जैसा दरिद्दर मनई जहाँ रही, वहाँ ग्राहक थोड़ी आई। ठीक बा, हम जात ही, बेच लो जलेबी। ए, गरम गरम जलेबी है, गरम गरम जलेबी है, आवा नहीं खतम होइ जाई, आवा नहीं खतम होइ जाई। अरे ओए, ओ जलेबी, कौन है जलेबी का मालिक? गरम गरम है, गरम गरम है, गुड़ही जलेबी। ओए, ये दुकान का मालिक कौन है? अरे आवे, आवे बाबू साहब, कितना देई? एकदम गरम गरम जलेबी है, एकदम मस्त। हाँ। अरे गरम ठंडी से हमको मतलब नहीं है, ये बताओ, ये दुकान का मालिक कौन है? ये दुकान कौन लगाया है? अरे साहब, आप है कौन? हाँ, आपसे मतलब? हम एंटी सेफ्टी फूड डिपार्टमेंट से आए हैं। हम का करी साहब? ये दुकान का लाइसेंस है? देखो साहब, दो पहिया हमरे तो घरे बा नहीं, हाँ, तो लाइसेंस बनवावे की जरूरत नहीं पड़ी। अरे यार, हम यहाँ दुकान डालने का लाइसेंस बता रहा हूँ। हाँ, पहली बार आए हो क्या? कहाँ घर है? अरे साहब, यहीं आए। तो यहीं पे है, तुमको पता नहीं है क्या? हाँ, सुरक्षा कारणों की वजह से हर दुकान का लाइसेंस लेना पड़ता है। हाँ, अब फूड डिपार्टमेंट से लाइसेंस लेना पड़ता है। हाँ, जो भी खाने पीने का सामान का दुकान लगाओगे। तो साहब, बड़ी देर होइ गई, बेचे दें, अगले साल से बनवाई लेब। देखिए, नगर निगम के कचरा गाड़ी आ रही है, सारा सामान उठा के डाल देंगे। इससे अच्छा हम तुम्हारी भलाई के लिए कर रहे हैं। हाँ, 1 घंटे के अंदर अंदर यहाँ से बस मिस्टर इंडिया हो जाओ। हमार कलुआ नहीं बा, नहीं कट्टा तान देत ना, तो मिस्टर इंडिया के बाप ये होइ जाते हैं। अरे, क्या सोच रहे हो? साहेब, साहेब, कुछ लई दे के मामला सलटाई दे। हाँ, कुछ दे दे, लाइसेंस बनाए के दे दे। देखिए, मैं जांच करता हूँ। हाँ, लाइसेंस वहाँ बनता है, अधिकारी बनाते हैं, समझे कि नहीं? हाँ, माघ मेला में जो कमेटी है, वहाँ पे बनता है। जा रहा हूँ, वहाँ रिपोर्ट कर दूंगा कि वहाँ वो घाट के किनारे जलेबी की दुकान गैर कानूनी तरीके से लगी हुई है। अरे साहेब, ठीक है, लेकिन इतना क्रोधित काहे हैं? इतना क्रोध तो ठीक नहीं बा। हाँ, अब यह घाटे पे बताओ, पाप करत है क्रोध कइके। देखिए, हमको नौ पाँच तेरह मत बताइए, हम अपनी ड्यूटी कर रहे हैं सब बस। हाँ, मैं आ रहा हूँ गाड़ी लेके। हाँ, 1 घंटे बाद अगर नहीं हटे तो गाड़ी में भर के सारा कचरा कचरा पेटी में डाल दूंगा। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं यार। बतावा ला, बड़ी मेहनत करके दुकान डाले रहो, अभी लाइसेंस वाला झमेला फंस गया, अब का करी? दूसरा धंधा करे पड़ी, जेमे लाइसेंस ना बने।